से अगोरी थे झिनकुआ के बप्पा के, अभी तक आए नाई। इतना जून तो रोज आए जात रहे, आज काहे नाई आएन भला झिनकुआ के बप्पा? कान काहे आज हमार जियरा धुकुर धुकुर होत है, कुछ हमरे समझ में नाई आवत है। कहूँ रस्ता में साइकिल उकिल तो नाई खराब होइगा हमरे झिनकुआ के बप्पा के? कान कौन मेर खटारा साइकिल लिया है, रोज कहिला कि एक नया साइकिल ले लो एका बेच के, लेकिन सुनते नाई है हमार बतिया। फोनो फान कइके नाई बताइ दियत है कि भाई पंचर होइ गए साइकिल कि का होइ गए, कौन काम हम करे थे, काहे नाई आएन अबहिन। जल्दी हम फोन ना लगाई, तल्दी कौनो फोन नाई कर सकता, ऐसा आदमी है वो ना। हाँ, जीव के लाग रहा था, जल्दी घरे नाई पहुँच जात है, आए कौन। 4 कब्बे नहीं बज गया, आ जाए लाग रहा, 5 बजा था, 1 घंटा लेट होइ गया। कब से अगोरी था कि अब आवत है, अब आवत है। सगरो सब्जी मंगावे के रहा, घर में कुछ है नहीं बाटे बनावे खातिर। वनहु देर में देर लगाए हैं। लाओ ना हुए, हम ही फोन लगाए पूछी कहाँ रह गए, देखी काहे नहीं आए इतना देर से नौकरिया पर की। डायल किया गया नंबर अभी स्विच ऑफ है, प्लीज पुनः प्रयत्न करें। अरे बापा रे दादा, ई तो स्विच ऑफ बतावत है। सुबेरा चार्जिंग में लगा दिया रहा, तो उनके मोबाइल में चार्ज रहे चाहे, तो काहे स्विच ऑफ बतावत है? हम समझ नाई पाई था दादा। अब तो हमार और जियरा धुकुर धुकुर करे लागल। अब हम का करी? लाओ देखी के दिने गौवा में केहू घरे ओरे बैठ न गए हुए। जाई देखी तो तनी। ललकी, ये ललकी, ये ललकी। का भा बड़की जीजी, का भा? काहे इतना टेंशन आनी तू? अरे कुछ नाही रे ललकी। अच्छा ई बता कि अपने बड़े जनी के देखे है? कहूँ तोरे घर आज तो नाई बैठ गए ने? अरे नाई हो बड़की जीजी, हमरे घर तो नाई आहे बड़े जनी। का भा, बड़े जनी नाई मिला था का? अरे नाई ललकी, ऐसा बात नाई है। सुबेरे से नौकरिया जब से गए हैं तब से फोन वोन नाई करे हैं। और 4 बजे रोज आए जात रहे। अब देखो 5-6 बज गए, अभी तक आए नाई, कान कहाँ रह गए? वही से टेंशन आन हन हम। कहन जाए देखी के जने गौवा मोहल्ला में कहूँ बैठ तो नाई गया है, तो वह आ रहन देखे। अब जब तोरे किहाँ ना आई है, तब चली थे, अब आइबे करी है। अब का करी बहिनी, अगोरही ले अख्तियार है और का कर सकी थे हम। उतना दूर उनके नौकरियों वाला जगहिया है, कैसे उतना दूर हम जा पाइबे? जानते हो तू, इतना मोट के शरीर हमार बा, हम पैदल नाई चल पाइला। अरे बहिनी, लड़िका कहाँ रोवे लागल, लड़िका? अरे बड़की दीदी, लड़िका नाई रोवत है, इहे हमरे मोबाइल पे फोन आवत है। हमरे सलोनिया जौन ही ना, ये एक से रिंगटोन लगावा करत ही, वो फोनवा आ है तो बाजा करत है। लाओ देखी केकर फोन हुए। अरे ई तो दखिनहिया के फोनवा हो, देखी का करे फोनवा करे ही। हेलो, हाँ ललका जीजी, हाँ बोली थे दखिनहिया, बोल का भा, का भा, काहे इतना चौकी हते? अरे ललका जीजी, अब तू हम का बताई दादा, का होई गया है? पूरा गौवा मोहल्ला खदेरे हैं बड़े जनी के। बड़े जनी के? ऊ का रे? ऊ का होई गया बड़े जनी के? काहे बड़े जनी खदेरे हैं पूरा गौवा वाले? चोरी उरी कैलिन का बड़े जनी? चोरी तो करी न ललका जीजी, लेकिन धन दौलत के नाई। पुरबहिया के चोरी करे हिन, पुरबहिया के। ई का बात करत रे दखिनहिया? का भा रे ललकी, का भा? का होई गई झिनकनुआ के बप्पा के, का भा? हाँ, फिर कर तो फोनवा। बड़कियो जीजी हिन का वहाँ? हाँ, दखिनहिया, मुँह हरिया ललकी की यहाँ ना। अरे बड़की जीजी, बहुत बड़ा कांड होई गया। तोहार मर्दा बहुत बड़ा कांड कई दिस दादा। पुरबहिया के लइके फरार होई गया। अब पुरबहिया के मर्दा, पुरबहिया के घरा वाले, और जीजी पूरा गौवा वाले मोटे मोटे डंडा लइके हेरत है बड़े जनी के। चली आओ फौरन, फौरन चली आओ बड़की जीजी, चली आओ। लठी लाठी निकरा है, जे तो पाई गे बड़े जनी के तो छोड़िया नाई, छोड़िया नाई हमार जीजी। आई गन बहिनी, आई गन। कहाँ आए बाटे ये बता देते। अरे बड़की जीजी, पुरुख तलवा कोरिया हमरे हन, यहीं आओ। चल ललकी, चल, चल जल्दी से चल। हाँ चलो हमार बड़की जीजी, चलो। अरे हमार बड़की जीजी, बहुत नीक करी जो चली जाऊ तू। अनर्थ होई गे, बड़े जने तो अनर्थ कई दिहे ने। ई बुढ़ापा में दादा, हाँ, कहूँ के नाई छोड़े, कहूँ मुँह नाई देखावे लायक छोड़े बड़े जने। वह देखो बड़की जीजी, पूरा गौवा हेरत है, चप्पा चप्पा में हेरत है सब जने। पता नहीं कौने ओर पुरबहिया के लेके फरार होई गए। छोड़िए नाई बड़की जीजी, उन्हें गौवा वाले छोड़िए नाई। गौवा वालन के हम नाई जाने छोड़िए कि नाई छोड़िए, लेकिन जब तो हम पाई गए ना दहिजरू पूत के हम नाई छोड़ब। बहुत नीक करत है, हेरत है, बहुत नीक करत है। चलो हमार साथ दिए था, साथ। पाई गए ना तो खाली गड़ासा लइके उन्हें हम बाल दिए। उनके मेहरारू नाई रही कि लड़के नाई रहे कि बच्चे नाई रहे कि यही बुढ़ापा में जवानी छाह दहिजरू के पूते के मेहरारू ले ले भागत है। मेहरारू फसावत है आधा उमरिया में, आधा उमर बीत गए, माने 50 साल के हम होई गए, 55 साल के लमसम ऊ होई गए। बुढ़ावा दहिजरा के पुतवा, वही बुढ़ापा मेहरारू ले ले भागत है। और ना तो हम पाई गए ना तो छोड़ब नहीं। यहाँ सुबेरे से हम टेंशन लिया ना नहीं खाती कि हमारे मर्दा फोन नहीं आए, हमारे मर्दा घरे नहीं आए, कहाँ होई कहाँ नहीं होई। वो देखो, दहिजरू के पुते मेहरारू लेके निकल गए कान कोनी ओर। वो तो आशिकी दीवानगी छाए बाटा ना उन्हें, उनके हम आशिकी दीवानगी न झाड़ दियन तो हमरो नाम मोटका देवी नहीं। अरे भैया, पता चली गया है कौन ओर लेके भागा है सरवा पुरबहिया के। बताओ तो कौन ओर लेके गया हमरे छिनरी मेहररुआ के? उहो वही मेर रही, कौनो ना नीक रहे, दोनों के दोनों हमारी इज्जतिया ले लिया है। कौनहू के नाहीं छोड़ब छिनरो के, और जौन पता सुट्टा हू बाटा, कौनहू के नाहीं छोड़ब। बस पाए भर जाई, पाए भर जाई उन पचन के। आज जितना हमारी इज्जत लुटान है, उन पचन के पाए तो खूब धोइब आज। बताओ ले हाल, हम शहर का डोलियन चार पैसा के लालच। वो देखो ये फंस गए, वो बनवारिया आधा उमरिया वाले बुढ़वा से है, बुढ़वा से फंस गए, बुढ़वा से। हाय रे मोरे मैया, हमरे घर के पूरा इज्जतिया धोए धाए के पी गई, वरना तो हम नाहीं छोड़ सकी था। आज उन जान से जइहैं, जान से, दोनों के दोनों जने। ये भैया, ये वह साथ हम तोहार देबे। जितने हमरे साथ छल कपट किए ना सुटकहू दहिजरू पुते मुसऊ, उनके मौती में कीड़ा परे, उन्हें भगवती माई हनावत मुखावत लेके जाए, उन्हें हमहू नाहीं छोड़ाबे, नाहीं छोड़ाबे। जौन हमरे बाल बच्चन के बारे में नाहीं सोचिन, हमरे बारे में नाहीं सोचिन, दूसर मेहरारू ले ले भागत हैं। जवानी चाहा बाटे ही बुढ़ापवा में, उनके आज जवानी हम झाड़ दिएबे। पाई जाब अगर तो हम तोहार फुल सपोर्ट करब, फुल साथ दिएबे। चलो, चलो देखी थे है कहाँ। एक्के लात धरब दहिजरू पूते, कांच पाँच कुल डरिया जाई। इहो जाने ले बनवारियो। हाँ, तो ऐसा बात है, तो चलो भौजी, उनके दोनों जने आज बख्श ना जइहैं। हे सेनोरिटा, हमरे तो बहुत बुरी तरह से फंसी गए ना। तोहरे घरा वाले, हमरे घरा वाले, गांव मोहल्ला वाले, ये तो डंडा ले ले उधर आई गए हैं सब जनी। हमें कहूँ जुतिया के लीन ना, तो हमार तो चमड़ी उधेड़ दीहैं। अब का करा जाए? अब का करी बनवारी का? हमरे तो कुछ समझ ही नहीं आवत है। हम नाहीं जानत रहन कि भागे के नतीजा हुआ था। नाहीं, हम भगबे नहीं किए होइत। है, रात बिरात भागा गया होत, केहू देख थोड़ो पावत है। यह जुने देखो भागा के देखो, सब पीछे पड़ के डंडा ले ले। हमरन के प्यार मिल ही नहीं पावत है दादा। सोचे रहन भाग के बियाह हुआ कइ लेब। अब देखो, लागत है आजो आधे अधूरा रह जाई। नाहीं हमार प्यार मिली हमें। अब का बताई हम, ना को कहन तुमसे भागे और भगावे के। है नहीं के, ई आखिर गाँव में फंसू गवा गए। तू पेड़ बैठा दियो जाओ दादा। कह रहे भाग के चलो जल्दी से स्टेशन पे, वही गाड़ी बैठ लियो जे दिल्ली बम्बई उतरा जाई। तो तू कहे पहले लाओ चुम्मा चाटी ले ली तब जाई। लियो अब चुम्मा चाटी लियो। लियो ले लियो, हाँ नहीं ते। बात नहीं माने हो ना बुढ़ाओ, एक नतीजा हो। पाए अब्बा मार, हम तो अलगे पाइब और तू पाइबो जौन पाइबो तौन पाइबो। हाँ नहीं के। हे डार्लिंग, चुपाई मार के बैठी रहो, केहू कुछ नहीं कह पाई। कहाँ है रे सारे, निकर, निकर, कहाँ छुप के बैठा है, निकर। हमरे मेहरारू के लइके, कहाँ है रे सारे, निकर। आज ना तोका खलिया दिहन, बोटी बोटी काट दिहन, ये डंडा वाले के डंडा हाथ दिए पूरा। अरे जीवन, तू केहू के मेहरारू का आँख उठाई देखबो नाई। आज तो छोड़ब नाई, छोड़ब नाई सारू तू है। हे बनवारी, दहिजरा का पुतवा, दहिजरा का पुतवा रे है। अभी ये कुल दिन देखावे के बाकी रह गया रहा, तोर मौत नाई होई गे। कहाँ है रे ते, कहाँ है? पुरबहिया के लेके छुपा है दहिजरा का पुतवा। हमरे बारे में नाई सोचे, हमरे लड़िकन के बारे में नाई सोचे। जब अपने औलाद के नाई भाई, तब केकर होबे ते रे? कहाँ है रे ते, कहाँ है? अरे मोटका बहिनी, कब्बे से हम हेरी था, उनके लोग के लिए हम अकेले काफी हन। ऐसन मार मारब चढ़ैया कि जिंदगी भर याद रखिहैं। फुरे हो ललका जिज्जी, ई बूढ़ा ही मार मार सकत हन बनवारी बड़े जनी के। अरे देखी नाही, ये दू चुरकाही काकी होन, इनके मार तू नाही जानत हियो। ऐसन मार मारे गन कि मुँह कई खून निकल जी दादा, बड़ी चीमर हिन, बड़ी चीमर। 70 मर्द मरा होइहैं तो इनके जन्म भय रहा होई। जा हमार बापाई, यहाँ हमन के जवानिया में जांगर है, यहाँ इन बुढ़ापा में इतना जांगर धरे हैं अपने दहिया में। का हमरे ऊपर है कीड़ा, कहूँ कौआ उआ तो नहीं हग दिहिस? देखी तो का हो ऊपर बैठा है। अरे मोरे माई रे दादा, ई कौआ के बप्पा बैठा है, बप्पा। अरे हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, कहाँ बैठा है? कहाँ देखना है, कहाँ, कहाँ? अरे वो देखो बड़की जिज्जी बैठा है अपने रानी के लेके, बानर बन के। आओ दहिजरा के पुते, आओ उतरी के तू। आओ, तू आज खन के ना गाड़ दिए नहीं ना, तो हमरा नाव फलानी नहीं। उतर सारे, उतर। अरे बाप रे, दादा रे दादा, अब का करी, बहुत बुरी तरीका से फंस गया ना। अरे बाप रे, बाप रे, दादा रे दादा।